फोनवा काहे नहीं उठावत बाटे दहिजरा के पुतवा यहाँ? तब से हम मिलावत ही दादा, मिलात मिलात जीव चला जात बाटे। यहाँ दहिजरे के पूते हैं, फोनवा काहे नहीं उठावत बाटे? कौनो फोनवा 1 कुंटल के बाटे या 2 कुंटल के बाटे, उठत नाई है। न बुढ़िया फोनवा उठावत या आपन, नहीं जोन बा हमार बनवरिया दहिजरा के पुतवा नहीं फोनवा उठावत बाटे। आज, आज घरे, आज राम जनन यह नौतब, यह नौतब कि आज महतारी पूतन के हम इज्जतिया लूट के बैठब। अरे दादा, हम तो कचाई गए या परिवारन से, हाँ, जरा जन के आग लागे, ऐसा मनई के ऊपर है। जब से आए दादा, तब से हमारे जीव जार ढारिन जार और कुछ नहीं। और ललकी देखने हैं, आज मर मिट गई भतरा काटन है, उन्हें नहीं देखाते हैं, कि उन्हें देखाई दिया। बस तो रोज खाना बनोते माई जात रही नजर आए, तो नहीं निया टोना देवे है। आज नहीं आई माई लोग नहु सब। अरे, सबके सब बौराई बाटे और कुछ नहीं है। अरे उठा ले रे दहिजरा के पुतवा, फोनवा उठा ले, काहे नहीं हमार बतिया मानत है रे? उठा रे, उठा, उठा फोनवा रे दहिजरा के पुतवा, उठा। ना यार तोर काल नाक चरा दी, काल अगर फोन नहीं उठी। गोड़ लागत है जीजी। हाँ जीजी, गोड़ धरत है। हाँ? अरे जीजी, आशीर्वादवा नाई दिहु, काहे मुँहा बहरियन कैलू हमार जीजी? कौनो गलती होइ गई का हमरा सबसे जीजी हो? हाँ हमार जीजी, बताओ कौनो गलती हो तोहार, गोड़ वोड़ धइ के सॉरी मांग ली हमार जीजी। बताइबू का होइ गए दादा, काहे गुस्सान है, आग बबूला भए हो तो मुँह उहाँ लाल लाल होइ गए। काहे नाई भतरा काटो लोग? जब बड़की जिज्जी सबके अगोरिहे इंतजार करिहे तो क्या भतार काटो नाई आई है? और जब बड़की जिज्जी नाई इंतजार करिहे अगोरिहे तो दुनिया दुनिया के मेहरारू हमरे घर आए टूट पाट फरिहे। चली जो कहा थी ललकी देखनी, हमरा गुस्सा नहीं दिला, पित को अपना चढ़ा बताए देते हैं। अरे जिज्जी, दूसरा गुस्सा का हमरा सबके ऊपर उतारत हो जिज्जी? बताओ केकरे ऊपर गुस्सा नु हमारे जिज्जी हो? और बोल बोल, पित को अपना चढ़ा बताए देते हैं। खून खौलत बा खून। हाँ, अगर केहू आज मिल जाए ना, हम ना छान देन अपना खून में तो कहीं का बड़करा कहत रही। अरे जिज्जी, साफ सुथरा बात बताओ भाई, का होइ गया हमारे जिज्जी? बताइबू का होइ गया? तुरंत का करत रहे रे भतरा काटी अभी ले, हाँ, अभी ले का करत रहे, बताइबे कुछ? हाँ, अबे आए है 12 बजे। अरे हमारे जिज्जी करते गुस्सा ने, हमरे सब आए नहीं पाए ने। जिज्जी का भा ना, हमरे सलोनी के बप्पा नाई हैं, त हमरे हम ललका देखना मिलके ना गेहूं बोत रहेन जिज्जी, एनहू अपन खेतवा बोई, हमहू बोई लेन, कहन ला बोए बाई के। हाँ दादा, छुट्टी ले ली, जब मर्द नाई हैं त मेहरारू के बोहे के परी। हाँ जिज्जी, हमहू कहन ला बोए दी, ललका जिज्जी बोवत है, हमहू ला बोए दी, का बोए खाइए बाटे, खेतवा तैयार होइ गया रहा। बोए वोए देहन जिज्जी, मेड़ी वेड़ी बनाए के है, आवत है जिज्जी, हम कहन जाए जिज्जी से मिलिया, देखी का जिज्जी का हाल चाल है। मने देख ला, मने देख ला दादा, दुनिया के मेहरारू है, आपन आपन खेत बोए, लेकिन हमरे मर्द बाटा दहिजरा का पूत, ऊ ना जानी कहाँ बा। अरे हमारे जिज्जी, अबहिन तोहरे दादा गेहूं नाई बोए भयो, कहिए नाई खेत सींचे रहो हमारे जिज्जी, चटक जात होए जिज्जी हो। जा भला बनाई के तोहरे घरे केतना मर्द वर्द हइन तब जिज्जी नाई गेहूं बोआई गए। हाँ हमारे जिज्जी, हम तो जानी बोआई वोआई भऊ दादा, देखात ना रहू हर 2-3 दिन। हम कह ना सके बड़की जिज्जी गेहूं बोआवत हुए। जा हमारे जिज्जी, काहे पीछा करत हो जिज्जी हो, हैं? मने दादा बोए वोए के निपटारा ले ले, ओकरा बाद बियाह परा बाटे, उतने दिन में का का हमारे जिज्जी करबू? मने देखत है ललकी देख रही है हमरे घर के मर्दन के हाल, हमरे बुढ़िया जौन बाटे, उहे बुढ़ाई गेले, लेकिन बुद्धि विवेक नाई बकर, ई नाई कहतिया कि लाव कह दी, कह दी गेहुआ बोए दे, हम केतना दिन से पहियात हई, खेतवा चटक जात बा, गेहुआ बोए दे, बोए दे, बोए दे, और ना बोए खो तबो बताए दे हैं। हमार राम जाने हमार जीव जर गए बाटे जर, हम तो चिल्लात चिल्लात कोई मिला पीछे एकदम दुबरा जाती दुबरा। मने कहन कि 1 बीघा सरसों बोए दे और 4 बीघा गेहूं, हैं? और कहत बाटे नाई कुल गेहूं बोइब, कुल गेहूं बोइब। हम कहन ये दहिजरा के पुतवा सब्जिया कत्थू छौक के खाबे रे जब तेलवा नाई रही। और तेल ये सीसी लाग परथना ललका देखना बानी तो ओकर गाड़ फट जाता गाड़। हाँ, दहिजरा के पुतवा का है। अब बुढ़न जी कही, "ना लाए भैया, ना लाए भैया।" एक दिन बुढ़िया चर्बिया निकाल के वैसा सब्जी छौंका, बहुत बुढ़िया पर पर बीच में बोला करेली। हाँ, हाँ, ई हो जिज्जी तोहरे बूढ़ा, तोहरे हस्बैंड। ना जानी कौनो देश दुनिया में बहे बिलात हैं दूनो मिला। हाँ, अगर फोनवा उठावत ही इतना फोन करन है दादा, आ जा, आ जा, आ जा, आ जा, राम जना बह विधवत गरिया, बह विधवत गरिया, महतारी बहिनी जक कई देवे आज। का भरे मोटकी, काहे इतना आग बबूला भय है? कहत है बनवरिया दहिजरे के पूते बोले ना तब तोहर मोछी दाढ़ यक कई दे। हाँ दहिजरे के पूते, फोनवा काहे उठावत रहे रे, हैं? फोनवा कै कुंटल के रहा, नाई उठत रहा? मने फोन, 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 सब फोन करे हम। अक्का फोन हमारे रिसीव नाई करे दहिजरे के पुतवा, हैं? अच्छा, एक बार कह दिवत कि हाँ, पता नहीं मोटकी मरत या कि जियत या रे, फोनवा तो उठाई ले होता रे। आ तोर माई कहाँ रह गए रे दहिजरे के पुतवा? तोर महतर्रा कहाँ बाटे, हैं? उहे बौराई के बाटे, हैं? आज उनके फोन वोन तोड़ ताड़ देब, हाँ। जब फोन उठावे के ना रहे तो क्या फोन ना लिए? अरे तोहरा फोन कूचब बनवारी, तू कौने टेंशन में है? हाँ? अरे बुढ़िया, तोर फोनवा काहे न उठत रहा रे? तेरे बुढ़ंची 2 कुंटल का होइ गया रहा है। अब आज के बाद फोन वोन लइके घूमू ना, तोर फोन वोन तूर तार देब, बताए देत हई। हाँ, माने हो देखा दादा, फोने फोन दोनों जन के लगे फोन करत है, केउ जनी फोन हमार नाहीं रिसीव करिन है, कि ला रिसीव कैली। हे लोला लाटन नानी, हमसे टर्राऊ ना, बताए देत हई, हाँ, ना तब पकड़ के मुँह पीछा कइ दियब। बूढ़ा हो, हमहू कम नाई है, हम पकड़ के मुँह नीचे कइ दियब। काहे ना तो हम गेहुआ बोवत रे बुढ़िया, आ बनवरिया बता, मने हो देखा तो पूरा गांव भर के मनई गेहूं बोए भए, लेकिन हमरे घरे अभी गेहूं नाई बोए भए, हैं? सबसे पहिले खेत अपने सींचे रहा, लेकिन खेत चटक जात बाटे। हम गेहूं बोवे के नाई नाम लेती, हम फैहा फैहा मर जात है कि जो खदिया ले आए, बियवा ले आए, बोए दे, बोए दे, बोए दे, लेकिन नाई सुनत बाटे हमार बतिया, नाई सुनत बाटे दादा। करे बुढ़िया, बूढ़ बुढ़ंची है यहाँ घर में, यहाँ बूढ़ पुरानी तो का नाई बतावे चाहे भैया, बोए दे गेहुआ है, कह दे हौ कह डार है। तू ना ये अकिल बुद्धि बाटे कि घर दुआरिया खाली दिया बुआ बुढ़ंचा, खाली बिटियन में आग लगाइबू, बिटिया पतोहन से झगड़ा करवाइबू, हैं? यह कुल में दिमाग तोहर नाई रफ्तार करत है, खाली झगड़ा में रफ्तार करत है दिमाग। हम गेहूं बोवे कही तब, अरे मलकिन हुए, मलकिन बनइहे बुढ़ंचा टुढ़ंचा। अब आज से हम मलकिन बनब रे बुढ़िया। हाँ, तो खाली बिलवाब लपटियान है, बिलवाब के हम बिलाए जाए, बिलाए जाए। अगर तोहन के ना बोए हो ना तो बताए दे। हाँ, हम जात हई गेहूं बिया ले आइब, केहू से कही के लेवाई दियब, खाद लेवाई देब, ट्रैक्टर बोलवाई देब, केहू के 100-50 दे के बवाई देब। हाँ, तोहन के भरोसा नाई है जे, तोहन के भरोसा तो मैं मिटा ढरबे मिटाए। हाँ, चलत हई, हमही जौन करे के बाटे, हमही करब।